अरे सुखे भइया, तोहरे सकलिया तो यार आजू 12-13 बजा है। अरे अब तो सुखी होइ जाओ यार, तू दुइ से तीन होइ गयो, घर मा तोहरे बेटवा होइ गए। यानी काहे तुम मुँह लटकाए घूमत हो यार? अब तुम्हें खुश रहे के चाही भइया, परिवार बाढ़ गए तोहार, मेहरारू रही, अब तू रहो अकेले, दू जने आपन बैठा रहो घर मा। अब तीसरा लड़िका होइ गए, अब खुशी मनाओ। तुम्हें सठौरा उठौरा बाँटे के चाही गाँव भरे में, हियाँ बढ़िया पूड़ी पाड़ी के इंतजाम करो। 5 रोज बाद छट्ठी है तोरे बेटवा के, अब तू मुँह लटकाए घूमत हो यार, जान परत है कि मने तोहार का हेराई गए है, ई नाई बात एको ठिकात हो। बा यार निरहू, मजा न लियो यार तू। हैं, एक तो वैसे हमार दिमाग खराब है, जितने उ सार लइका रोवत बा चें चें, वतने हमरे छाती पे साँप लोटत है। इतना तकलीफ हमें है कि तुमसे हम का बताइ देई। अब तुम्हें हम मिठाई खवा देब कहो, बिला जरूरत के तो बतकही न करो यार निरहू भाई। तू हित हो, हित के निहायत बात बतुआ, ये उल्टा पलटा बतकही न करो, ठीक है? जैसे तोरे कुछ समझ में आवते नाई बाय। ये सहे हमार एकदम से जान लियो कि का बता दी का हाल है। अंदर अंदर हम गला जाइत बा तब से। आज 24 घंटा बीत गए, एको मिनट हमरे न नींद लाग है और न भूख लाग है। तुमसे हम का कह दे कुल, अब कुल मुँह से न कहवाओ, कुछ अपनो समझ जावा करो। हित हो तो हित के निहायत व्यवहार करो, ठीक है? दुश्मनी न साधे बाझ जाओ सब मौका परे पर। मने कौनी में तू बतुआत बाटे सुखे भइया, गजब मनई हो। अरे तोहरे घरे बेटवा भय, अब बेटवा के भरे सठौरा खवावे, हाँ, मिठाई खवावे के जगह तू ई दुनिया भर के बयम्मर बतुआत हो। का बात है, बतइबो कुछ? तो जा तू ना जेकरे बेटवा भय तेसे मिठाई मांगो, जा वनही से मांगो, जानू। उनके बेटवा भय है तो उनसे मिठाई खाती कहो, हमसे ना कहो बिना मतलब के बतकही तू। हैं भौजी, बिना वजह के तू उंगली करत बाटू। मैं देखो है वही पचवा महीना भय है, हमार बियाह गवन भये आज 5 महीना बीत जाई, 2 रोज और जब जाए तो 5 महीना होइ जाए। अब पाँचे महीना में हमरे बेटवा होइ गए, कहाँ से बेटवा होइ गए? हम का जानी कहाँ से बेटवा होइ गए? हैं, एक तो वैसे हमार सोच सोच के दिमाग पंचर भय बा, खोपड़ी भनभनात है, बुद्धि काम नाई करत, कहाँ जाई, कैसे कही आपन दुख हम, और ऊपर से चलो हम मिठाई खवा देब अब्बे। यार निरहू भाई, भौजी समझाई लियो, ठीक है? हमार एकदम दिमाग काम करब बंद कर दे बाय, और एको सूझत नाई बाय हमरे दाहिन बाँव कौनी जाई का करी, ठीक है? और ऊपर से मिठाई उठाई के बात कहीं ना करिए, कह दो हमसे, हैं? का मतलब, काहे के कि तोहरे नाव पर के दूसर बिल फाड़ दीस, हैं? सुखे भाई, तू तो गजबे मनई है यार, हैं? ई तू जान ना पायो होई, समझो ना समझो, ई जमाना बदल गया है, सब नियम कानून बदल गए है, प्रकृति के नियम सब उल्टा होइ गए है, समझो नहीं? अब का कुली हाथी घूमे गाँव गाँव, तेकर हाथी तेकर नाव, यह मान के करो संतोख। अब लड़कवा तो भैया अब तोहरे बोली, चाहे तू मानो चाहे ना मानो। यह मेर बात ना करो सुखे भैया, यह मेर तोहार बात सुन के हमरे बड़ी हँसी लागत है, ठीक है? यस है कि अब जवन है तवन कुल तोहरे हुए, ठीक है? नीक है तो बेकार है तो कुल तोहार हुए। अब जुग जमाना बदल गया है भैया, सब टेक्नोलॉजी का जमाना है। आजकल ब्लूटूथ से लड़का होइ जात है, इंटरनेट से सारा काम होइ जात है, समझो? यही से बहुत ढेर तकलीफ न लियो, मन मा कौनो बात न लाओ, जानो? चलो प्रेम से छट्ठी करो लड़का के और नाच करवाओ वही महिया, और बढ़िया कम से कम 1500 मनई खाना खाए और खूब बढ़िया धूमधाम से छट्ठी मनाओ। हमार तो यह कहब है, बाकी तोहार मर्जी भैया। भौजी, यस है कि अब देही आग न धरो, ठीक है? पहलन से हम जरा जाइत है एकदम, जाने रहो, खाली बहिरे धुआं भर नाई निकलत है, बाकी जरि के एकदम राखी हुअन चला जाइत बा हम पिछले 24 घंटा से। अब हम संतोख किहे हन, चुप्पे बैठा हन आपन संतोख मार के, तब ई ना जानो कि कुछ हम जानित नहीं, ठीक है? अब हमें खोदे के मतलब है, जान लो ज्वालामुखी फूट जाई, ठीक है? नाग सो रहा है, नाग जाग गए तो बड़ा बवाल हो जाई। यही से भौजी, अब बस उतना ही बोलो जितना हमरे बर्दाश्त करे के क्षमता होए। नाई तो ससुर तू बोलबो न किहो, तू जवन है जब बोलो तो उ आई ओकर भयवा चल फिरा के। अब हइये है उ साँड़, तुमसे मारि मारि के बुलवाई उ, ठीक है? अब तब तू हँस के कहबो कि हाँ हमरे लड़का हुए। यही से चुपचाप जौन होत है तौन खाली देखो, समझो? का होई गए हो निरहू भैया, भौजी? का भाई, काहे सुखे के मिलके गौवा भर भाई खिंचाई के हो? यही इतना बढ़िया मनई है कि तुमसे का बताई देई। अब जैसे परिवार एनहु बाढ़े के शुरू होई गए है, दुई से तीन भये, तीन से काल चार होई हैं। अब ऐसे ऐसे अपन चार छह परानी होई गई हैं, तब अब इनके खिंचाई न करो। ये बहुत सोझ है, बहुत शरीफ आदमी है, एकदम अनबोलता जान लेन है, बोले तो जनते नहीं है, समझो? आओ, आओ, तोहरे कमी रहा। आओ पंडित जी, जौन कुछ बचा है तौन तू बोल लियो अब। मौका तो मिल गए गौवा भरे कहिया, तो अब कइ लो जितना मौज लिए हमसे, जितना मने जौन कुछ बचा हुए तो सब कइ डारो हमें साथे, ठीक है? ना, ना, ना हमें कुछ करे के तोरे साथे, ना हम कुछ करा चाहित है। हम तो खाली इतना चाहित है कि जैसे तोरे लड़का होई गए, अब लाओ मिठाई उठाई खवाओ और खुशी मनाई भाई, चल के तोरे मोहारे पर यहाँ। अब हम तो जान लो सबके सुख मा सुखी होइत है, सबके दुख मा दुखी होइत है, यही मेर मनई हन हम। जौन है सबके खुशी मा हमार खुशी रहत है। बहुत शरीफ आदमी हम हन, समझो? और हम बहुत ढेर बवाल बयम्मर नाई करित। अब जैसे का कह जाई, अब जौन है तौन है, हमन काहे कहिया हम नुक्ताचीनी ढेर करी। जैसे है तोहरे लोग कुछ देर भाई हमें छोड़ दो, ठीक है? दुइ चार रोज तक, जब तक हमार खोपड़ी तक ठंड नाई हो जात, तब तक हमार पीछा छोड़े रहो भैया। पंडित जी और निरहू भैया, भौजी, सब भाई हमें तनिका अकेल छोड़ दो ना, हमार इतना खिंचाई करो, नाई तो अब हमरे पास कौनो राह बचा नाई है, हम चला जाब लाइन तेरे, ठीक है? बहुत ज्यादा हम वैसे दुखी बाटन, अब दुखी न करो गाँव भर मिल के हमें। ना, ना, ई अनाप शनाप ना बोलो सुखे भैया। यस है कि जब तू गयो रहा अटेंडरम मा, अब 24 घंटा के अंदर ब्याह हुआ कइके मेहरारू ले आयो रहा, तब्बे हमें कुछ शंका भरा कि कुछ न कुछ दाल मा काला है। लेकिन अब भाई तोहार ब्याह होत रहा, ऐसा हम कुछ कहे नहीं, तो जौन दलिया में काला रहा, वो अब ऊपर आई गए, ठीक है? चले बहुत ढेर टेंशन ना लियो सुखे तू, तू बहुत नीक मनई हो और तोरे साथे गलत बिल्कुल होई न पाई, ठीक है?